रे मोटकी, का करे ता हमका मारे ए जी ओ जी करे बैठी है आई की? कहूँ बैठी तो तोरे मारा बैठऊ न मिले सुख से कि बैठ जाई। कौनो काम रहे तबे ए जी ओ जी करबी, नहीं तो नाय। देखा, चाहे तोहे नीक लागे, आ चाहे लागे खराब, सूधे देबा त देबा, नहीं त अंगुरिया टेढ़ कई के लेबा, जान गया, लेकिन लेबा जरूर। यही ता प्यार से बलाएन, लेकिन तबो तू टेढ़ है यहाँ। का वाय मांगती है बतावा, मोटका ना, का लेबू? ओए सूधे देबा त देबा, नहीं त अंगुरिया टेढ़ कई के लेबू। का लेवइया बाटू? बताई का लेवइया ही? हमें 10,000 रुपया दे दिया, अपने भैया के राखी बांधे जाबे, जान गया कि नाय? यही ता पहलन बताए रहन कि हमें 10,000 रुपया चाही राखी का। अब चुप्पे मारे 10,000 रुपया दे दिया, राखी नकचाए आइबे, जाई राखी वाखी खरीद ली। कौन राखी लेबी मोटकी 10,000 रुपया के, कि तोका 10,000 का जरूरत आई गई? आय? 20 रुपया, 25 रुपया, 50 रुपया, 150 रुपया का राखी मिलती है। जवन मिले 1,000-500 में 1-2 किलो मिठाई मिल जाए, 1,000-1,500 में तोहार पूर होइ जाए के बाद सारी राखी का खर्चा। 10,000 का करबी मोटकी रही के तय? आय? ठहर, हमरे बहिनी आवत ही राखी बांधे, इहो तो नहीं ना कि तू 2-4 हजार के साड़ी खरीद खरीद दुइनो का दिया थू, वही में 2-4-6 हजार रुपया खर्चा कर दिया थू। 500 के आगे ना लगाओ तू एक्को धोती में रुपया, 500-500 के धोती खरीद के देबू, ऐसे ज्यादा ना खरीद तू कब्बो। तौने पर 10,000 रुपया का करबी तू लइके मोटकी? 1,000 रुपया तो हमसे कहिए न लाई लिहू, और सड़िया लाए के दुई ठी घरा धइ लिहू। कहू कि तोहार बहिनी अइहैं राखी बांधे, लावा सड़िया बहिने लाई ली, नहीं नकचाई जाए तो बड़ी महंग मिले ये सड़िया। तो हम कहन चला ठीक बा, दे देहन तुहें, और लाए के घरे खरीद के धइ लू। अब का चाही 10,000 मा, का लेवइया बाटू? आय? रखिया बांधे जाए लगबू, तो रखिया के दिना दे देबे 1,000-1,500 रुपया। अपन जाऊ राखी पाती लाई लू, जौन लिए खोए 100-150 के। ओके बाद किलो 2 किलो मिठाई लाई लिहू, आ जाऊ सबके बांध आऊ। का हुआ तहार भैया हाथी घोड़ा लदाए दइहें तोहरी ताए? उहे 500 वाली धोतिया वहू तुहें दइहें, 4,000 का ना दइहें, जानियो। हे लखा, हमें 10,000 रुपया चाही तो चाही, जान गया कि नहीं? जब हम तुहसे मांगी ता तो देते काहे नहीं? कहा था 1,500 रुपया देबे, हमार 1,500 में पूर ना होए, जान गया? हम अपने भैया के सोने का राखी बांधब, सोने का अबकी। एका जान ले हा। हम सोनारे खिया देख के आई ही, आ सोनारे से कह के आई ही, एका धई दे, अब 2 घंटा में लई जाबे। जान गया कि नहीं? आ चुप्पे मारे हमें 10,000 रुपया दे दिया। हम जाके अपने भैया के ताऊ राखी लेके आई। जाना, फालतू बात ना कहा। जवन तो अपनी बहिनी के तार तूरत है ना, तहार बहिनी जाय दाएं आवत ही, ताय दाएं वह मोतीचूर के लड्डू लेके आवत ही। खा लिया तो गटई मटके, ओका डालडा चपकत है। अब बताओ तो उनका 500 के साड़ी न दिए, 4,000 के साड़ी देबे, 4,000 के ना देबे। कना उ ना लेके आवती, वह चांदी का सोने का राखी हुआ उनकी ताई, चली हम 4,000-5,000 के धोती खरीद के दी। जब ओतना लावे तहार बहिनी, त लिया के ताई फैलावे मुँह, जुहाबे नहीं करते, का लइके आई हैं उनकी। ये धागा का राखी बंधावा अपनी बहिनी सारी जिंदगी। ये धागा का राखी तहार बहिनी बांध बांध जाइए, का उनके चांदी सोना जुहाए, कि लाके कबो परे भाई के कलाई में बांध दिए चांदी का सोने का राखी, तहार बहिनी। अरे ए मोटका नाव, धागा का राखी, धागा का राखी चिल्लाती यहाँ। तू का जाना धागा का राखी का हुआ था? सुध राखी धागा गया है, मनई वह धागा का राखी बांधत है। भाई बहन का सबसे बढ़िया त्योहार धागा के राखी में बाय। चांदी और सोना में नाय ना कि चांदी सोना बांधे तो भाई बहिनी के जौन है, उ हुआ था प्यार बढ़त है, उ राखी बांधी जात है। बड़ी चलिया दिमागदारी देखावा, जौन सोने के राखी खरीदे अपने भैया की ताई। चुपाई मार के जाके ले लिया दुकान पे, जौन लिया खो 100-150 के धागा वाली राखी, अच्छी से अच्छी, आपा जाके बांधी आवा। अब फालतू रही बाड़ो ना पाला का जान लिहू, जान गऊ। रहा जाऊ छिन्नी काटे, तोसे मंगवाई बेकार बाय, तै ना देबी, हम जानत रहेनी कि त 10,000 रुपया दे देबी। हमें पता रहा त नाहिन करबी, नाही कह देहे। का तू जानत हा, तू न देबा त हम अपने भैया के राखिया न बांधे पाउब? हम अपने भैया के राखी बांधब, सोनेन के राखी बांधब, धागा के ओके न बांधब, जाने? जा मटकना, जा तू धरे हुआ लइ जा, बांध आ अपने भैया की। जा, बहुत जौन तू भैया के महानी हा, जा बांध आओ सोने के राखी। देखी तोर भैया का लदाए दिया तुहें। हमार बहिन चाहे मोतीचूर के लड्डू लावे और चाहे एक ढोका गुड़े खवाए के लायक हमार बहिन बांध दे हमरी रखिया। प्यार से उ चाहे जवन दइ दे, तवन हम बांधा लियबे। जानियो, तोहरी नाय हम उ नाय करित है। बड़ी जौन चली आ तू, 13 9 22 बतलाए, हमसे ना बतलायु, नहीं आई जूतवा से निकार के ना, गिना मना कई जूता पारा मुड़वा अब तोहरी। जान गऊ, चुप्पे चलिन जायु हमरे लग से। जात ही उछिन्नी कटऊ, जात ही। हाँ, हाँ, जा मोटका, जा जहाँ जात हुआ, जा जौन करे के होए कइ लिहू। ना दियब मरे पैसा ना ने तना, तनी बाढ़ी ना 10,000 रुपया, कि हम तोरे देब राखी 10,000 रुपया, जाबू तू बांधे। बताओ बहिनी, साल भर में एक दाई भाई बहन के त्योहार आवत है, कहेन शौक से लियब सोने के राखी, तो जाब अपने भैया के राखी बांधे। ये उछिन्नी काटू 10,000 रुपया इनके बढ़ गए बाय, नाय निकसती है। अब बस कौनो काम होत है, तो इनके 10,000 रुपया निकल होत है। ना दिए, रहा दिए, दिए का। कहूँ ना कहूँ से ना इनके चूना लगा दें, तो ये कहिन कि का कहत रही फलानी। बतावा भैया हरो, देखत आ हमरी मेहरारू के दशा। अब 10,000 रुपया हमरे ना हुए, तो ये राखी बांधे ना जाए परे नैहरे। हम इनका कहाँ से लाके 10,000 रुपया दी, बताओ? चाहे बांधे जइहें, आ चाहे ना बांधे जइहें, यही ताय हम नाही कह देहन। हमरे लगे तरा नाई ना, हमार बहिन आए, अपनी बहिन के 500-500 रुपया राखी के बंधाई दे देब। अब मोटकना 500 के साड़ी लेहन यहाँ दुई ठोर, 500-500 के। सोच सोच हमरी बहिनी के 1000 नियग होइ जाए। ए नाही तब। ये मोटकी कबो न हुए कि हमरी बहिनिन की ताई 1000 के साड़ी लेहे हुए, हमेशा 500-500 के साड़ी ले। एकरे चोरी 500-500 रुपया अपनी बहिनिन के हम राखी बंधाई दी थी। का बेटवा बनवारी, कुछु कहे हा का दुलहिनिया का? बोलत बरबरात गरियावत तुहीं के चली जाती है। बोलाइन, लेकिन बोलिस ना, हमका तो नगिनियन की ना घुइरत रही भैया। का भवा आखिर? काहे ता बददानी है इतना आज? अरे हे माई, अरे आ तनका बैठतौ, तो वही लागे बताई हम कि काहे ताय मोटकी आज बददानी है। का हुआ बेटवा? काहे ता दुलहिनिया आज बददानी है? बतावा तो। कुछु कही सी वनाने ना का? अरे माई, जब वनाए वाला रहता तब तो वनाइत। बतावा, 10-10 हजार रुपया मांगत या राखी बांधे का, तो हमरे 10,000 रुपया ना बाय कि हमरे 10,000 रुपया बाटे। का कहत है बेटवा? दुलहिन 10,000 रुपया मांगत है राखी बांधे का? आखिर कवन से राखी बंधी है? 1000-1500 में उनका काम न हुए, 10,000 के राखी बंधी है भाई। अरे हे माई, तू ना जनतू, कहत ब्याय सोने के राखी बांधे के अपने भैया के, यही ताय 10,000 रुपया मांगत या हरामजादी। हम कहेन हमरे रुपया नाय बाय, चाहे बांधा और चाहे अपने भाई के राखी ना बांधा, मुला हम 10,000 रुपया ना दे पाउब। ठीक है, वही आज हंजा काल होई के भागी गई। ए बेटवा, तू एकदम ठीक किया, भले ना देहा। बतावा, 10-10 हजार के राखी बांधिए, मनई धागा के राखी बांधत, ते सोने के राखी बांधे जाती है अपने भैया के। हाँ, बड़ा दर्शन थुअर वही निहा दिया है, चाहे घर में खाए का ना अटे, यहाँ कमात कमात हमार बेटा मर जाता है रात दिन। ये चलिए 10-10 हजार के राखी बांधे, सोने चांदी के, चाहे भाई हुआ से न दिए, एक गही लौटार के। बतावा, 10,000 के राखी बंधिए। भले ना द्या भैया तू, एकदम सही कहा। खरवा खाया बेटवा, कमवा पर से आया कि ना खाया? आय? अरे माई, काव खाई खनवा? जब खनवा पाउब तबे तो खाब। जैसे आयन बैठन, वैसे तुरंते कहे ला कि हमें इतने रुपया चाही, हमें राखी बांधे जाए के बा। वही ताय नाही कह दन लाग गुस्सा, वही ताय झंझा काल होई के भाग यहाँ है। जानियो? ये बेटा, जब वो ना दी खनवा, तो चला हम खनवा परोसी त हैं। अब तू खा। जा दे रिसिया जाती हैं तो। जहाँ जौन मन करे तवन करे। जाने भैया, घर लुटाए के राखी नाय बांधे के बाय कि घर में एक पाई ना रहे, इनका दे दे 10,000 रुपया जाए राखी बांधे। बेटवा हमारे एम कमात कमात सुखा के एकदम से चपक के बैटरी हुअन जात बा। आ इनके मोटका के पोशाके ना पूर होए, इनके पोशाक खतम होइ जाए। चला ए भैया, चला तुहा खाना परोसी खाता, चला। हाँ अम्मा, चला खाना दिया खाई, तब भूख बहुत जोर लाग गया हमरे। आया ललका दखिनहा बहिनी, जाती है दुनो जनी रखिया खरीदे का सोनरवा किहाँ, बतावा। हाँ जीजी, चलबे त वही खरीदे, लेकिन हमरे वह कहिन जा ज्यादा नहीं, 1000 के राखी ले लिहू चांदी के, तो हम कहेन ठीक है, ज्यादा व्यवस्था ना है ना जीजी, का कीन जाए। अब जौन बहिन बिटिया आई है, उन्हों सबका तो देखे के बाय। तू हा दखिनहा, तू कवन लेबू? चांदी के लेबू कि सोने के लेबू? आ रखिया। ये जीजी, हम तो का बताई, बहके वाली बात नाई बाय। हम जवन हरदम बांधी थी, उहे बांधब। धागा के राखी बांधी थी, उहे बांधब जीजी। चला सब जनी चलती है, राखी वाखी लाओ, चला हम अपने नंदियन की ताई साड़ी ले आई 1500 का एक आध दुई ठी। दिए ताई है रखियन का। जानती है? और कुछ लिया बुआ बना। का करी जीजी, दुनिया के खर्चा देखती है बाटे। एक ता हम ज्यादा रईबाड़ा ना पालित है, फालतू। अच्छा, एके मतलब ललका 1000 के लइहे, आ दखिनहा तू तो लेबे न करबू, आय? हाँ जीजी, जब हमारे ना ने तना व्यवसाय तो का करे के मुँह फैलाई? कौनो जरूरत ना है मुँह फैलावे का। चला ठीक है भाई, तोरे सबही न लेबू। हम तो बहिनी अपने भाई के ताई सोने के राखी अबकी लई जा बांधे का, जानती है? चलते ही अब सोनरा उसका दिया, अब सोने के ब्रासलेट हमें देखावा, 10, 15, 16 हजार तक का बढ़िया। हाँ? का कहत है जिज्जी? अपने भैया के तू सोने का राखी बांधू 15-16 हजार तक का? ए जिज्जी, ई तू का कहत है? जानती है का कहती है तू? सोने का राखी है, सोने का राखी बड़ी महंग मिले है जिज्जी। का भा बहिनी, सुनते मान भड़की गयो? सोने का राखी हम बांधे जात ही तो अपने भैया के। अरे जिज्जी, का बड़कऊ दई दिहिन पैसा रखिया बांधे का, एतरी महंग के? हाँ जिज्जी, तू ही सोचा, बड़कऊ मेहनत मजूरी करत हैं 8 घंटा, इतना पैसा कहाँ पाए होइए तुम्हें राखी बंधावे का? बतावा, जरूर बड़कऊ तू झगड़ा कई के मांगे है रुपया। आ जिज्जी। अरे त मेहनत मजूरी करत बाटे, त का हम परे भैया के रखिया के दिना रखिया न बांधे जाई बहिनी? उनसे मांगे न वह ना देन। फिर वही लागे हमारा जौन मन कही तौन केहन, अब पैसा के व्यवस्था कर लेन, चलते ही अब राखी खरीद लिया, बात ही खत्म ही है। मंगबे न करबे उनसे, हमरे लगे रुपया होइन गए बा, जाते अपने भैया के बढ़िया शौक से राखी बांधब। ए जीजी, का बड़कऊ की चोरी धरे रहे रुपया का? रखिया खरीदे का। आ जीजी? हाँ जीजी, कहाँ से व्यवस्था कइली हो तरी जल्दी? बतावा त। आखिर बड़कउआ ना देहे, त कहाँ पाई गयो तू? तू सब जनी ना जानू, बूढ़ा हमार धरे यहाँ इतने बियाहे का सोने का हार, उहे सोना का हरवा गाड़े रही भुइयां मा, खोद के निकाल लेहन। अब्बे चलत है सोना रखिया उहे बेच दिया भाई, जानती है? जवन रुपया पउबे, उ होइए हमार खर्चा। ओके बाद में अपने भैया के ताई बढ़िया 15-20 हजार के राखी ले लेबे एक ठी। और का हरवा 15-20 हजार के बिकाए? 60-70 हजार के हार बाटे उ। और जौन रुपया बचे ओका लाग धइ लिया चुप्पे। बूढ़ा जनबे न करिहे का होई गवा। अब का करी, जे सूधी अंगुरी घिउ न निकसे, त अंगुरिया का टेढ़ू तो करे के परे। जब उनसे उछिन्नी कटाऊ से मांगे न रुपया, दइ दिया हमें 10,000 रुपया, तो उनके रुपया बढ़ गए रही, तो हम कहेन ना दिया। अब बूढ़ा के धरत देखे रहे गाड़त भुइयां में, अब वह हरवा जाए के खोद डारे, अब खोद के बढ़िया लीप सैत देहे ही, बूढ़ा जाने ना। जा बड़की जीजी, तोरे अइसन आई डर लाग। अब तू बूढ़ा का हार बेच के चलती है अपने भैया के ताई राखी खरीदे। ई तो भाई हमहू का ना अच्छा लागत बाय, जानती है जीजी? हाँ बड़की जीजी, कहा माना तो जाए के बूढ़ा का हार धय आवा, नहीं तो जान जइहैं ना, तो यका जान लिहू, यका करम बाकी ना लगइहैं। ए घुंघुटहियऊ, आ जुल्फा हो, चाहे हमरे साथे जायू, आ चाहे ना जायू, यका जान लिहू। मुला यका ना कहू जाके बूढ़ा का हार धय आई हम। जान गऊ, बूढ़ा का हार तो आज बेचब। ले चल तई सोनारे खिया, बेच के अपने भैया के ताई बढ़िया सोने का राखी लियब, आ लइके अपने भैया के जाब बांधे। जानू, बतावत यहाँ, कि हमार कहा माना तो जाके धइ आओ। काहे के धइ आई? उ छिन्नी काटू से 10,000 रुपया मांगेन, तो उनके बरि गए रही 10,000 रुपया, नाहीं निकरी ही। तो हम आज उनका हार बेच डारब। अरे बड़की जिज्जी, तू काहे इतना गुस्साती है? आय? तोहरी बूढ़ा का चीज है, आ चाहे बेचा, आ चाहे रखा, हमसे सबसे का मतलब बा? चला, चला रिसिया ना चली, चला, चला दुकानिया पे चली, खरीद ला जा रखिया, जानियो, तू रहबू तो ढंग से खरीद देबू, हमें उतना मोल भाव करे ना आए उते, या बड़की जिज्जी। हाँ बड़की जिज्जी, चला चली, तोर सथवा चलबे, दुइ ठो धोतिया ले लिया अपनी ताई, जानती है, आ नाहीं त अकेले हमरे कलुआ के पापा जावइ न दइहें, कहिहें कहाँ जाबू अकेले। हाँ, त एक बात हमार और सुन लिया कान खोल के, अगर बूढ़ा हमार कबो तुझसे पूछी, तो सांस न लियो का जान लिहू, नहीं तोहार बताएन हम। जान गयो कि नाय? आज का बूढ़ा पूछे त कह दिया कि लई गई बड़की जिज्जी बेच दई हरवा सोनरवा खिया। ये का जान लिहू? अरे बड़की जिज्जी, हमार सबका का जरूरत है? कहाँ पगिया अटकी बा तरा? हैं? तोहार चीज या, तोरे सास के चीज या, जौन मन कहे तवन बेच डारा। हम का करे के बताए देब? हम कुछो ना बताउब या बड़की जिज्जी, जानती है? चाहे तू बनावा आ चाहे तू बिगाड़ा। हाँ, तो कान खोल के सुन लिया जा, बूढ़ा चाहे जतना फुसलइहें पूछिहें, लेकिन सांस न लिहू एक्को ना एक्को जनी, बस जान गऊ। चला ठीक है बड़की जिज्जी, सांस तो न लियब हमरे सबही केहू से, जानती है, डरा न तू, एकदम निश्चिंत रहा हमरे सब की ओर से, और केहू न बताई दिए तो। अरे मोरे रमवा, हम तो लुट गएन, बर्बाद होइ गएन। हमार तो हरवा कौनो उठाए लइगा। मैं कलिया सबेरवा ले देखेन हरवा जहाँ खोद के गाड़े रहेन भुइयाँ मा, वही जगहिया गाड़ा रहा हा। आज देखत हई हरवा खोदा बाटे, और खोद के लीपव बाटे। अब हम बिना देखे केका कहि डाई, केका ना कही। हमरे तो समझ में ना आवत बा कि हम केका कही हमार हरवा के लइके चला गवा। हमरे बियाहे का हार रात रात से जी के रखे रहे रे जोगाई के। हम का करी भगवान, हम तो कायो लायक ना रहि गए, लुट गए, एकदम से बर्बाद होइ गए। लाखन रुपया का चीज हमारे आज चली गए। अरे अम्मा, का भवा? तू काहे रोत है अम्मा? आय अम्मा, का भवा आखिर? मोटकी कुछु कहिसी? अरे बेटवा, का बताई, अपने घर में चोरी होइ गए भैया, उठा लइ गए सब उछिन्नी काटे चोरवा खोद के जवन धरे रहे ने। अरे भैया, सब लूट लइ गए। ई का कहती है अम्मा? घर में चोरी होइ गए? अबहीं तक का तो कांड कबो ना भा रहा। आखिर का चोराइन न चोरवे? चोराइन तो। आय अम्मा? हाँ ए बेटवा, जवन हरवा धरे रहे ने, उहे हरवा हमार गायब होइगा। जैसे खोदा बा, खोद के लीप उठा बा बैठाई कि जानी ना हम, न जानी कहाँ के चोर आवा रहे हैं। हमरे तो कुछ समझ में ना आवत है बेटवा, के लइके के चला गवा हमार हरवा। इतना दिन से जोगाई के रखे रहे न भैया। ए माई, और कुछ तो ना लइके गवा चोराई के, उहे हरवा हरवा लइके गवा तोहार बस। हाँ ए बेटवा, और कुछ ना चोराइस। पेटिया में ताला मार के धरे रहन 4000 रुपया, वहू नहीं चोराई बाटे। तलवा ना हमार तूरा गवा, आखिर उहे हमार हरवा चोरावा जाए। के कहाँ के जाना चोर आवा रहे कि उनसे का के बताए दे रहा कि आए वही हरवा पे हमरे हथवा मारिन। हाय बेटवा। ए अम्मा, जब और कुछु ना गायब भवा, उहे तो हरवा हेरान बाय, तो बस यका केहू जाने सुना मनई निकारे बाय, बेजान वाले मनई ना निकारे बाटे। जानती है, जे देखे रहा होए, उहे चोराए बा तोहार हार। घबरा ना अम्मा, पता लगाउब जल्दी है। अरे दादी, का भा? काहे रोत है दादी? का बताई ए कल्लू भैया, तू तो लड़का है, तू का जनबा कि हमें का भा बाटे। ए बड़का बाबू, काहे ता दादी रोती है, बतावा तो? काहे न जानब? आखिर भवा का? अरे यार कल्लू, आज घर में चोरी होइ गए। अम्मा सोने के हार धरे रही, हरवे कौनो उठाए लइगा। बाकी और कुछ ना चोराइस, उहे हरवे चोरावे अम्मा के। हाँ? ही अरे हाँ यार, घर मा चोरी होइ गई, अम्मा रोवत हैं। अब का करी? रोए से तो लौट ना आए, समझाई ता चुपाती ना आए ना। तो बहुत सुन के दुख होत है बड़का बाबू, मुला कही हमार बतिया मनबो कि ना मनबो बड़का बाबू? आ बाबू? अरे कलुआ, काहे न मानब तोर बतिया? बताओ का कहवइया हस? ये बड़का बाबू, उ का है ना, हम अबहीं पढ़ के लौट के आवत है स्कूल से। और स्कूल से आवत रहे ना, और बड़की अम्मा, और हमार मम्मी, और ललका चाची, तीनों जनी बाजार जात रही। और यही हारे के बकतही करत जात रही हैं। जानता बड़का बाबू, हमका देखित बड़की अम्मा का जनी काहे चुपाई मार ली। का जनी बूढ़ी का हरवा बड़की अम्मा त ना चोरा के लइके चली गई बाटी। हमार मम्मी कही, "जा खाना वाना खा लिया, घरे रहा।" मुला हम एतना सुने न ठोर के कि बड़की अम्मा कहती है कि चलत ही हार बेच के सामान लेब, ढेर सारी आज शॉपिंग करब, जवन जवन मन कहे आज तवन तवन लेबै, कपड़ा लत्ता खरीद लेबै। आ बड़की अम्मा है राखी खरीदे गए अपने अपने भैया के बांधे का ना, तो कहीं चलत ही राखी लेबै वैसे। ये बड़का बाबू, हमें तो थोड़ा थोड़ा छनक होत बा कि हारे के बकतही चलाए रही ही, तो यस न हुए बड़की अम्मा लइ गई हुए। ई का कहत है कलुआ? मोटकी लइ गे बा हरवा? अरे बेटवा, तब तो मोटकी कहिस हथिया के बच्चवा कि हम जात ही, जौन मन कहे तौन करब, बोले ना। हमें लागत रहा भैया कि कुछ ना कुछ हमार खोए बिगाड़े। अरे हे भैया, दौड़ के जात्या, जात्या नहीं फूंक दे, बर जाए एकदम से। अरे अम्मा, अबहीं के हमरे समझ मा आवत बाय। तबै त मोटकी कही, "जाऊ छिन्नी काटू, तू चाहे दियबा चाहे न दियबा, का हम पउबै न करबै, तू से मंगबै न करबै रुपया।" तबै त उ भागिन गए है मोटकी। आवे दिया मोटका का, आज हम आज भद्दरा उतार लियब उनके, काहे घबरान बाटी। अरे भैया, आवे का आशा न लखा, दौड़ के जा रोका, नहीं तो मोटकी फूंक दे बर जाए। अरे हमरे बियाहे के निशानी आए भैया, तोहार बाबू दे रहे हमका बियाहे मा, ई तो मोटकी लइके हमार निसनिया हमार फूंक दीस, बर गए आज। जा मोटका, हम ना जानन तू घर फूंक तमाशा देखे वाली मा कहे हू, नहीं तो हम अपने बेटवा के बियाह तोरे साथे ना करित हथियऊ। हाँ बाबू, बूढ़ी सही कहती है, अगर रोक पावत हो बड़की अम्मा का रोक लिया, नहीं तो पक्का है बेच दइहैं, जानता हो। चल कलुआ, चल आ, चली, चली सोनारे के दुकान पे पहले चली जाए। चल देखी तो अगर मोटका के हाथे में आज अगर हार मिल गा, तो वहीं से मारता ही लाउब हथियऊ का। काहे घबरान यहाँ ये? बहुत अपने मन के भय बाटी, इनका ना मस्ती झार लेहन तो कहीं फलाने का कहत रहे। का रे मोटकी, खरीद लाइस रखिया गैस? आय? ए लखा, हम चाहे खरीद लाई होई तो, ना खरीद लाई होई तो, तुसे कौनो मतलब बाय? जौन पूछत है आए के खरीद लाइस कि ना खरीद लाइस, हमका कमाए के रुपया देहे रहे, हाँ? जौन पूछत है, तू की है पूछे वाला? आय? बताई की होई तोहार पूछे वाला? तोहार मनसेधू होई, जान गऊ? यही से पूछत हई, हम ना देहन तुहे रुपयवा, तो पायू तू कहाँ पायू पैसवा? कहाँ पायू बतावा? जौन गयू खरीद लायू, शॉपिंग कर लायू। ये ललका दखिना हो, सच सच बतायू कि काव दई के सामान लाई गए खरीद के, इनके लगे तो एको रुपया ना आई रही। बतावा। अरे बड़कऊ, दीदी तो पैसा लइके गए रही, कुछ ना लइके गए रही, जानता है? ऊपर से ज्यादा कुछ खरीदबा तो ना भई, तो पैसा ना देहे रहे तो, जानता है? हाँ बड़कऊ, सिर्फ बड़की जिज्जी हमरे सबके साथन गए रही बस, जानता है? और कुछ खरीद वरीद के ना लाई हैं। तू तीन का तीनों जनी, यक्का खपड़ा का नौहाई बाटू, तोरे तीनों जनी के पेटे में बाय। हमरे गटई के हार, बताओ मोटकी, लई गइस बेचे कि ना लई गइस तै? आय? बस सरसर सरसर परे के हुए ना, तो अपने आप कबूल देबू। मुला कबूलबू तो हइये, चाहे सूधे कबूला, चाहे टेढ़े कबूला, तुहें तो कबूले के बाय मोटका कि हमरे गटई का हार कहाँ लई गऊ, काव किहू तू। तरा हम जोगाई के रखे रहे तरा दिन से, ए मोटका रिंचा भर में लई जाके फूंक दी, बर गया हमार हार। इज्जत से कहत हई, लाई के चुप्पे दई दिहू, बस जहाँ धरे होयू, यका जान लिहू। ए बूढ़ा, देखा झूठ मूठ के हमें चोरी जिन लगाऊ, जान गऊ कि नाय? ना विश्वास पूछ लिया ललकी दखिनहिया से, हम काव खरीद के लाई है, काव तोर फूंक दे है, बतावा। जौन हमें झूठे मूठ के चोरी तू लगावती है। हो सकत केहू हल गरा हुआ घर में खोद के निकाल लीस हुए। का हुआ, हम आई आई घर में तोरे और ना न केहू। हाँ अम्मा, बड़की जिज्जी के ऊपर इल्जाम ना लगावा, बड़की जिज्जी ना लइ गए रही तोहार कुछु, जानती है? बड़की जिज्जी ऐसा कुछ खरीदू के ना लाई है। हाँ अम्मा, जिज्जी अपने तरफ से एकदम निर्छल है, कुछु ना चोराए तोहार लइ गए रही, जानती है? का मम्मी, का ललका चाची, का बड़की अम्मा, सब जनी का झूठा बोलती है? पढ़ के आवत रहे ने, तो हरवा के नौना लियत बड़की माई जात रही, केकर हरवा रहा, कौने हर एक बात चलाई रही, बतावा? हमें पता है सब कि बूढ़िन के हार लइ गए हैं, बड़की माई बेच के आई बाटी। झूठ काहे बोलती है तोरे तीन जनी? आय बड़की मम्मी? जानती है बूढ़ी, जानता बड़का बाबू, इन्हें तीन जनी के पेटे में हार बाय, इन्हें तीन जनी का अब्बा मारा, तब निकल ये हार। ए उछिन्नी कटऊ करे ठऊ, आपन जबनिया संभाल लेना, ये बात तुहें तूरब, जो झूठ मूठ के हमका लगाऊ बाताओ। अरे कलुआ, तोहार जबनिया बहुत बढ़ गए बाय, हमें लागत बा अंदर करे के पड़े तोहार। ए कलुआ हैजा काटे, चुपाई मार ले, नहीं लतियाउब ना, त निकर या तोहार लिदिया कचिया अब्बे बैठइहाँ, यका जान ले हा। का चुपाई मार ली मम्मी? का चुपाई मार ली? जवन कहे बाटू तीनों जनी, जवन कह के आवतिया, उहे बूढ़ी से आ बड़का बाबू से बतावे आए ने। जानती है? आ झूठ ना बोला, तोहरे तीन जनी के पेटे में बाय बूढ़ी का हार। ई कलुआ हैजा काटा लागत बा, सुन लिहिस बतलात जात हन हम हो ललकी दखिनाही। ई मारत है सब बेकार कइ दिहिस काम बना बनावा। बड़की जिज्जी, तोहरी जाति भाई हमहू सब दखिनाही फंसत ही। आ सोझ सोझ अपन गलती स्वीकार करा, नहीं तब हम कबूल देब, जान गऊ कि नाय? बहुत हमें बेइज्जत ना करा। सामान तू लिहू, रुपया तू गिन के धरे बाटू झोरा में, आ नाव लागत है सबके ही मा, तोहरी जाति। बताओ बटकी बताओ, नहीं तो लाठी धरे बा तोका तूरब आज। बता, सोझ सोझ बता दे जल्दी से, हमरे हाथे मार ना खा। हाँ बेचन तो हइये, का करबा उछिन्नी कटाऊ, जब ना देता है बेच डाले न, जा जौन करे खोए कइ लेहा। हाय रे मोरी मैया, ई मोटकी भतार काटी हमार हरवा लइके बेच डारिस। वही त कही कि के भला खोद के हमार घरवा निकार के लीप डारिस। ई मोटकी के सब कारामाथी आटे। हे हमार कल्लू नाती, तुही न बताए होते भैया, त हम ना जानित मोटकी हमार हार लइके गए रही। हाँ तो ये बहिनी हरा भैया हरा, ई हमार कॉमेडी वीडियो तो सबको कैसे लगा कमेंट करके जरूर बता जाए। अगर वीडियो पसंद आवे तो वीडियो का लाइक कर दिया जाए, चैनल का सब्सक्राइब कर लिया जाए। फिर मिलब कोनो अगली नई कहानी के साथ, तब तक के लिए भैया बहिनी हरा राम राम।